बूढ़ा जल्दी ले बोआ धान, नहीं घाम हो जाए, घाम में के लगाए, के जान देही घरे में, घाम में। एक जने हम जने पता नहीं चलता, बेहना में जो हम तो पता नहीं क्या करे लगा, फिर घरवा जाके बैठ जात हूँ का। खाली हमही के कहू, उनके ना कह पावत हो, हाँ? अपने छोटकी दीदी के ना कह पावत हो कि बूढ़े लगावे, बूढ़ा तो ऐसे मरत है। अपन लगावे, हम तो ऐसे लगा लेते, हम जाब घरे। अपन लगा लगा आवत जाओ। जाके ओके भेज दे दक्षिणैया के, आए लगाए। अरे लगा ले बूढ़ा, फिर चालू हो गया तो, कौनो बात तो कहे ना। ऐसे कौनो बात कहे तो तुरंत लड़े लगत हो। अरे लगा ले, सही ना, हम सही कहते कि चली, हाँ? अब वही हम निहारे तब तक धान लग चुका। अब कम बेसी तो धान लगबे करे। आवत है ही हम। हाँ, तो लगावत तो है, ठीक तो बा। कहाँ हम जना बैठी है, जान बनवा ली। अरे अम्मा, अम्मा आ गए हम। अरे आ गए तो का करी? आओ लगाओ। ए, का लगाई? बेहन तो आइए नहीं रहा है। तो काहे है आओ है? आओ है अपन मुँह दिखावे। कि चली बड़की दीदी बूढ़ा धान बोवत है, अपन शकल दिखाई है, हाँ? उहाँ घामे में हलाल होत है। चल तू हाथ झिलावत झिलावत लाई जानो कि उहाँ चला फिर अच्छा का लगाओ, का हो, का नहीं। अरे हाँ, हमरे ध्यान उतरिया, हम चली आवा, का बताई। हम तो जब वहाँ बेहन वहन होए, हमारा बेहन ना लिहा। हम अपन बस वहाँ से खावा, खाए के चल दिहा। हाँ, ठीक कहत हो, खाए के नहीं भुला तो, बेहन भुलाए जाओ। हाँ? ऐसे का धान होए, सबका लग गया, यहाँ हमारा भाई धाने में नोरी है। थोड़े समय में रही, अपन धान भैया बस चली जल्दी देख ले, थोड़ा बड़ा बचा है, लगावाएंगे। का रे बचलैया, तोर काम हमें जमत नहीं। चल रहे हो, ऐसे ही सोचे नहीं, का लगा जाऊँ है? हाँ? यहाँ बड़की दीदी सबका लगावत है धान। अब तू ऐसे चल देत हो, तोरे समझ में नहीं आवत है। हाँ, वही है बतियावे। हे अम्मा, हमें पता नहीं रहा। हम सोचा वहाँ बिया बा। का करी? हमें जब ध्यान नहीं है, तब मम्मा कौन हमार गलती रहा? चलो, ठीक बा, हे ले बिया पकड़ लगाओ और हम जाके खाना खाई। चलो, ठीक बा, हे अम्मा, तू जा खाई खाओ, तब से अम्मा रोक दे, रोक दे, तब हम नहीं आवत, तू आवबो मत करो। अब तू लगाओ ना, तू तो हाथ करी, हाँ, देखा, फिर कर जाओ है, तू अपना आराम करो, हम लगाई के आओ। हाँ, बूढ़ा कल खाओ कर जावा, हमार सोच बा है। चल हम लगाए, बूढ़ा जान करे, ना तू जरा, तू जरा से लगवा ले, तो भेजा तो भेजा वही। अरे बड़की दीदी, चला हम तो बहिना गाना गावत गावत लगाई हमें, बूढ़ा के ज्यादा आराम करेगा। ठीक कहत है दक्षिणई, हमें ज्यादा हमार कमर पिरात है, तो चल लगा लीजिए, लगा जाओ, तो घरे खाना खा जाओ। तो ठीक बा अम्मा, तू जा। देखो ना, आज के मौका पावत ना, बूढ़ा लसक लेन। अबे हम खेते में चिकना निकल हैं, तब से बच्चे रहे हुए घरे घूम के आए, बूढ़ा चले गए। पता नहीं हमारा नंबर आए, लगा तो खेत पूरा बोआ ले, तब जाब घरे। ए बड़की दीदी, चला लगा ले, लगा के, कितना लगवा चली, आधा घंटा लगा के चला, चला चली। चला लगावा, लगा दे, कितना लगावत हो। ए बचवा, ई का करत हया? अरे एक लाइन से लगावा, यहाँ से पहटवारे ढीक लगावा, मैं यहाँ खड़े हुए नोई जाओ, बहाना लगाए नहीं तो का तोहरे। ए बड़की दीदी, हम ऐसे धान लगाए थे, हम लाइन पूरा नहीं देखी थे, हम बस ये रोपा चले गए थे, फट से रोप गए थे। चलो ठीक बा रोपा, मगर एकदम बूढ़ा के घरे भेज दो, ये नहीं सहते हो। अगर होते तो जल्दी से लग अपना, जहाँ आधा घंटा लगे अपना, वहीं 10 मिनट में लगे काम चले अपना, घाम में हम हलाल होते, तो तुम हाथ खा के आ जाओ। नहावा खावा नहीं दीदी, बस मछली तलाई रही, वही भर खावा है। हाँ, मछलिया और बाहर? नहीं यार दीदी, मछलिया तो नहीं बाहर। हाँ भाई, अब अपन ले आओ, तो अपन खाए लाओ। का करे के और के खिला ना भाई, कि हाँ, और के हम करे तो खेती में और के मछलिया रख ले, अपन जान तो चुपचाप पेट भर लेते, और दूसरे चक्कर में रहते। हाँ, अपना काम बनता, भाड़ में नहीं जानता, ये कहाँ पे तुमसे काम ना है। अरे दीदी, मछली छोड़ा, चलो मुर्गा भी शाम के मंगावा जाए, वही बने वही खवाए। तो चलो ठीक बा, रोप ले जल्दी जल्दी, तो चले घरे। देखे वाले भैया रे, देखे थे 2 महीना हो गए वीडियो ना बनावत है, तू तो सब्सक्राइब ना कर जावे, का बनाई, हमार जो भी आइडिया बंद कर दे। आज फिर चालू करत है, हमें सपोर्ट कर दे, थोड़ा सा बनाई वीडियो आप लोगन के लिए, नहीं तो बंद कर दे।